घुरही जलेबिया बिकाय भैया मेला मा, घुरही जलेबिया। आहो, घुरही जलेबिया बिकाय भैया मेलावा मा, घुरही जलेबिया बिकाय भैया मेलावा मा, घुरही जलेबिया। हो बिकाय भैया मेलावा मा, हो बिकाय भैया मेलावा मा, घुरही जलेबिया बिकाय भैया मेलावा मा, घुरही जलेबिया। आ जा जा भैया, गरमा गरम जलेबी लइ लिया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आ जा हो, लूट लिया, लूट लिया, मध्य भाव लगा दिया है गरमा गरम जलेबी। खाली 20 रुपया पौवा, 20 रुपया पौवा। आ जा जा भैया, लूट लिया, लूट लिया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। अरे चुप रहा चुलबुला के बप्पा, कब्बे से चोकरत हा, अबहीं तक कौनो गाहकी आए वाए नाय। अबहीं बोहनियो भट्टा नाय भय अपने सबके। हमें तो लागत बा ई कुल जलेबिया अपने सबके बर्बादइ जाए। एतना रुपया लगाए जलेबी दुकान खोले हम ये लब, हमें लागत बा बिकाबो ना करे। ए बिकाए काहे ना रे मोटकी, अबहीं तो मेलवा शुरू हुअत बा। बस देखत जा, अबहीं तो मेहरारुए कहाँ आए हैं, खाली मनसेधू मनसेधू गेदहरा फेदहरा देखात हैं। भाई जैसे मेहरारू आई हैं, ले दना दन अपने सबका पूरा बिक जाए की। अरे पर साल मेला में देखे नाई रहे, राम खिलौना जलेबी एक दुकनिया लगाए रहा, केतना तगड़ बिकान रही ओकइ कुली। अरबा रुपया कमान रहा। हाँ, तो वही देखी दाखा अबकी हमहू यही मारा दिमाग लगाए है जलेबी की दुकान भैया। हाँ, अबकी प्रॉफिट तगड़े में करे बा। खूब रुपया भैया कमावे आज जलेबी बेच के अबकी मेला में। बस तो देखत जा रे चुलबुला के माई, अब्बा हियाँ गहकी के लाइन लाग जाए, लाइन। गहकी छोड़ा, हियाँ मछिया ना एक्का आवत है, का जानी कैसे जलेबी बनाए हैं। ए मोटकी तो चुप रहा पहले, दिमाग ना खराब कर। हाँ भैया हो, आप सबका बनवारी पांड़े एंड फैमिली के ओरी से खिचड़ी यानी कि मकर संक्रांति के भैया बहुत बहुत हार्दिक शुभकामना। हाँ भैया, हमरे ओरी से आप सबका खिचड़ी के बहुत बहुत शुभकामना। भैया खिचड़ी के मेला में यह जलेबी दुकान हमरे सब लगाए है, जेका खरीदे के होए भैया आई जा, जा हमरे दुकानी पे, बढ़िया सस्ते दाम में लगाए है, लइ जा गरमे गरम भैया, खवावा अपने पूरे घर वाले का। हाँ भैया, बनवारी पांड़े की तरफ से स्पेशल ऑफर बा, 5 किलो जलेबी लेबा तो 1 पौवा फ्री। आई जा जा भैया, लइ लिया गरमा गरम जलेबी, घुरही जलेबी, टेढ़ही जलेबी, ताजी ताजी गरमा गरम जलेबी भैया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आ जाओ भैया, लूट लिया, लूट लिया, लइ ला भैया गरमा गरम जलेबी। लड़िका खाए सयान होइ जाए, बुढ़वा खाए तो जवान होइ जाए, और मेहरारू खाए तो पहलवान होइ जाए। भैया लइ ला गरमा गरम जलेबी, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आ जा भैया, 20 रुपया पौवा, 20 रुपया पौवा, गरमा गरम जलेबी। अरे हे देख बे सुखवा, बनवरिया तो जलेबी की दुकान लगाए बा मेलवा मा। हाँ छेदी काका, जलेबिया तो बहुत मस्त देखाती बा हो, गरमा गरम छानतो है बनवारी। चल चली सुखवा, यह गरमा गरम जलेबी खावा जाए मजे से। अरे छेदी काका, हमरे लगे तो एक्को रुपया नाई ना कि जलेबी खरीद के खाए लेई। हमार तो बस उहै निहादी बा, पैसा न कौड़ी, बाजार जाए दौड़ी। त यह छेदी काका, एह साइत केतना कंगाली चलती बा। उ तो मन बहलावक त हम कहेन चली मेलवा देखि आई, खिचड़ी एक लाग बा बढ़िया। अरे सारे सुखवा, का हम पैसा थोरो लइके टहरत हई ये मेला मा? हमरे लगे पैसा नाई ना, लेकिन जलेबी खाए त पैसा नहीं, दिमाग चाही, दिमाग। चल अब्बे दिया बनवारी के सारे कैसे चूतिया बनाई थी, जलेबियो खाइ लिया जाए और पैसो ना दिए के पड़े। अरे फुरा हो छेदी काका, फ्री में जलेबिया खवाई दिए बा। हाँ, हाँ, चलते सारे, बस देखत जा हमार दिमाग। अरे आवा छेदी काका, आवा, गरमा गरम जलेबी छानत हई और सस्ते दाम पे लगा दे है, 20 रुपया पौवा, बस 20 रुपया पौवा। हाँ, हाँ, रही जा बनवारी बेटवा, खरीदत हई, काहे इतना राजू हकबकान हा? अरे चुलबुला के बप्पा, लागत है गोनी बट्टा होई जाए अब। छेदी काका सुखे कम से कम 1-2 किलो तो खरीदबे करिहैं। हाँ, हाँ, अरे चुलबुला के माई कहत ना रहन, बस देखत जा अब्बे देख गाहकी के लाइन लागी जाए, नहीं तो मेला बस शुरू भा बा। हाँ तो बतावा हो छेदी काका, कई किलो जलेबी तौल दी? अब मेला देखा आया है तो काकी के ताईं लइ जाबा 2-4 किलो। अरे लाई तो जाबे करब बेटवा, लेकिन पहिले लावा चेक करवावा, देखी जलेबिया तोहार मीठ ऊठ बा कि नाय। हाँ, हाँ, छेदी काका, चेक कर लिया, चेक कर लिया। अरे, जलेबी या मीठ ना का तीत होए। हाँ, तो लावा दुलहिन, एकाध छत्ता पहिले खाए के देखी, चेक करी, कस बनाए यह जलेबिया। हाँ, चेक कर लिए छेदी काका, चेक कर लिए एक छत्ता खाए के। हाँ, ले सुखे बेटा, तहूँ एक छत्ता खाए के देख तो, कस बा जलेबिया बनाए हैं बनवारी। ओकरे बाद अब पैक वैक करवावा जाए, जौन लिए के होए। ए छेदी काका, हमरे जलेबी में कौनो कमी नाई ना, पूरे मेला भरे में नंबर 1 का जलेबी बा हमार। और सबसे सस्ता दाम लगाए है, सब 25 रुपया पौवा बेचत है, हम 20 रुपया पौवा दियत है। हाँ, हाँ, रही जा बेटवा, खाए के देखी तब कस बनाए हा तोहार, ओकरे बाद बताई। हाँ छेदी काका, का भाव? मस्त बनी बा ना जलेबिया हमार? बतावा कै किलो तौल देई? अरे दुलहिन, ई कुछ पता ना चली कैसे मीठी बा कि तीती बा। हाँ? हाँ हो छेदी काका, हमहू कुछ ना जनाए परा हो मीठ तीत कैसी बा जलेबिया। लावा का छत्ता और खाई देखा जाए कि जान पता चले कुछ स्वाद वाद। अरे तो छेदी काका, एक छत्ता और खाइ के देख लिया, मस्त जलेबी बा, हाँ। हाँ, रहि जा दुलहिन, एक छत्ता लावा और देखी तो खाई के, ओकरे बाद बताई। अरे छेदी काका, एक छत्ता से कुछ ना जनाए परत है, दू दू छत्ता ले आवा तो अबकी खाई के देखा जाए, तब की जान कुछ स्वाद पता चले। हाँ, हाँ, रहि जा सुखवा, अबकी दू छत्ता लावत है, कि जान दू छत्ता खावा जाए तो कुछ स्वाद पता चले। नामो, नाम, नाम, नामो। अरे नाही हो छेदी काका, अबहीं कुछ नाय पता चला हो। जलेबिया के स्वादवा कुछ मुँहम जैसे जनाए नाय परा। हाँ बे सुखवा, हमहू कुछ ना जनाए परा यार। दू छत्ता खावा तब्बो कुछ ना जनाए परा कि मीठी बा कि तीती बा जलेबिया। ए सारे बुढ़ऊ, जलेबी मीठी ना का तीती रहे? अरे तोरे सबका जलेबिया लिए के बा कि नाय? खाली वह तफरी लिए आए हा। अरे नाही हो बनवारी बेटवा, खरीदे के बा जलेबिया, लेकिन अब बिना चीखे चाखे अब कैसे वैसे खरीद ले जाई? पता चले हुआँ घरे ले जाई तो मीठे तीत ना रहे कुछ, हमार बूढ़ा अलग से हमें चार बात दिए। हाँ भैया, बिना चक्करे थोड़ा कौनो सामान ऐसे केहू खरीद लियत है। देखा बनवारी बेटवा, एक दो पौआ हमरे सब ना खरीदे जाए, 5 किलो हम लिया, 5 किलो सुखवा। हाँ, लेकिन खरीदे से पहिले पूरा बढ़िया से हमरे सब संतुष्ट होइ जाई कि हाँ, बढ़िया जलेबी बनाए है, तब लिया जाए। अरे तो छेदी काका, अच्छा एक बार और दो छत्ता और खाई चखाई लिया। बढ़िया जलेबी बनाए है हमारे चुलबुला के बप्पा, मस्त एकदम एक नंबर का, हम खाए के चक्करन है। अच्छा लावा दुलहिन, फिर दू छत्ता और खाए के देखी, चक्करा जाए, ओकरे बाद बताई थी। हाँ, हाँ, चखाई लिया, दू छत्ता और खाए चखाई लिया छेदी काका, ओकरे बाद लिहा। हाँ, अबकी लावा है ये हरिया वाली देखी तो, ई गरमे गरम बा अबहीं। अरे छेदी काका, सब गरमे गरम बा अबहीं, ताजिन निखारत है हमरे चुलबुला के बप्पा। अच्छा, हाँ, तो कुल तो बा गरमे गरम ताजिन ताजी। लावा दू दू छत्ता और खाई देखी तो चक्करी। ले आवा छेदी काका, दू छत्ता हमरी ताईं ले आया। सारे बुढ़ऊ, अब एक्को छत्ता जलेबी छुआ ना कहत है। चिखना चखनी सारे नाय करे के बाप। इधर सारे दू दू छत्ता खात गया, सारे एक पौआ तो वैसे खाए लिया दोनों जने। यहाँ सारे हम धर्मशाला ना खोल के बैठा है कि आवा अपने मन के फ्री में वैसे खाए लिया। अरे इतना पैसा लगा के तो जलेबी दुकान खोले है, तोरे सब सारे भट्ठा बैठावे आए गया हमार। अरे बनवारी बेटवा, जलेबिया खरीदे के बा हमरे सबका, एक ताईं चक्करत हई हो, चीखत हई। बिना चीखे चाखे कैसे खरीद ले, ई बतावा। ए तो सारे कई दाईं चीखबा, दू दाईं तो चीख चुका दोनों जने। अरे चुलबुला बप्पा, चीखाई दिया, अब 5-5 किलो लेंगे छेदी काका सुखे भैया, चीखाई दिया। अरे मटका, अबहीं बहनी बट्टा एक्को रुपया के भई नाय, एनहन सारेन का तू चिखनी लगाए हा। पता चले अब्बे सारे चीखत चीखत कुल खतम कर दे है जलेबिया। अरे नाही चुलबुला बप्पा, अब्बे खरीदिए तो है ये छेदी काका 5-5 किलो। अब्बे बिकाई जाए, बहनिया हो जाए बढ़िया। हाँ, हाँ, दुलहिन, 5-5 किलो लिए के बा हमरे सबका, तब्बे तो चीखत हई का, वैसे फ्री में थोड़ा तो जलेबिया खा लियत हई। अच्छा ठीक बा छेदी काका, दू दू छत्ता लेके एक दाईं और खाए के चखाई लिया। हाँ, हाँ, दुलहिन, दू दू छत्ता लावा और खाई देखी तो, ओकरे बाद अब्बे तलुआइत हई। हमरी ताईं ले आ छेदी काका, हमरी ताईं दू छत्ता। हाँ, लावत हई सारे सुखवा, तै तो और हबहबान है। हाँ छेदी काका, अबकी लाया बढ़िया गरमा गरम। कई वाली सेराई गई रही, तब हमारी जान स्वाद वाद कुछ नाय पता चला। हाँ सुखवा, चलिए का खाई देख तो, मीठी बा कि तीती बा, केस बा जलेबिया। नम, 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 नम। आम, नम, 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 नम। नम, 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 नम। नम, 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 नम। अरे छेदी काका, हमार तो पेट फुल होइगा हो। हाँ सुखवा, हमारा टंकी फुल होइ गई। काम होइगा परे सबके। बताओ छेदी काका, 5-5 किलो तोले के बा कि 10-10 किलो? ए काकी, ता लाई जा कम से कम 5 किलो पैक करवाई के। हाँ तो बताओ छेदी काका, 10-10 किलो पैक कर दी? अरे दुलहिन, ई तोहार जलेबी हमार समझ में ना आवत बा। हाँ हो छेदी काका, ई जलेबी फलेबी का हमरे समझ से बाहर बा, पता नहीं कैसे बनाए हैं बनवारी। हाँ चल बे सुखा, कौनो और दुकान देखा जाए। हाँ चला छेदी काका, चला दूसर दुकान देखा जाए। या सारे सारे तोरी ऐसी की तैसी, कहाँ जात हा रे? पैसवा सारे दई के जा। अरे केस पैसा दई दियाई? हाँ न जलेबी खरीदा गा का, वैसे फ्री फंड के तोहका पैसा लुटाई देई? अरे बुढ़ऊ, आधा किलो जलेबी गाँठ ही लिहा दुइनो जने सारे चीख चीख के, कहत हा सारे केस पैसा। सारे पैसा दई के जा, ना तहीं गिरा गिरा मारा सारे। जब तोहार जलेबिये ना खरीदेन हमरे सब तो कैसे पैसा दे देई? ए, बतावत हैं पैसा दे देई फ्री के इनका। चल बे सुखा, चल आगे बढ़ मेला, चल देखी पहिले। आई रे मोरी मैया, हैया काटे जलेबिया खाई लेन, आ पैसा ना देन। ए तो मटका और चिखुआवा, कहत रहे दुइ छत्ता और खाए के चेक कर लिया, चीख लिया छेदी काका। सारे उन्हन खाए के निकल ले, एक्को रुपया ना दिहिन। अरे मोरी